सरदार। हाँ। मुँह देख ली। इधर नहीं देखती, अड्डे पे चल के देखती, चाउमीन चाट खिलाती। चला सरदार। रानी। हाँ। हमका द्या, हम जौन है चली। का दी? आज्ञा दा। अच्छा, हम जात हई, कहूँ जाऊ ना, यहीं रहू, ठीक है? ठीक बा। हाँ, जितना तू मारत ना, उतने हमका निक लागत है। हम जात हई, 5 मिनट खातिर जात हई, अब कहूँ जाऊ नहीं यहाँ से। ठीक बा। हाँ। जा तू। जात हई। भले है युवा धरा चला गए, एको दिन बगीचा में ना लइ जात। आज घाम निकरा बा कई दिन बाद, आज जात है फुलवारी में, नहीं ना जात कहियो। जात है। केतना निक्का बा खेतवा। एको दिन कहत रहे ऐसे, "ले चला, ले चला।" ई बाई के, अइयो चोदू का। एतना मस्त पियर पियर फुलान बाटे। गेना कि गेदा? गेना है। चल भाई, फूल वूल तोड़ब, देखी थे। यात्रीगण कृपया ध्यान दें, डाकू निहुरन सिंह आवत है और जे जहाँ हो वहीं जे बैठा हो, जैसे जे सुता हो, जे निहुरा हो, जैसे जे हो वहीं पर रहे, ना तो ये जो बंदूक है उसके पिछवाड़े में ऐसे घुसा दिया जाएगा। डाकू निहुरन सिंह, आप तक हमारी आवाज जा रही होगी, जहाँ निहुरा हा, तुरंत आ जा, जल्दी से आवा। इतना सुबह तक काहे जगाती? सरदार, जंगलों में थी रानी नैया है। नहीं, पानी आई थी। रानी। रानी। संकेत मिले वही पूर्व वाले जंगलों में। चलती फिर, उसको हरती, फिर ले आती, रोटी बना के खिलाती। हाँ, किडनैप कर ली। किडनैप कर ली इसको। हाँ। चलती। चलो। चलो। चलो जल्दी चलती, रानी को पानी पिलाती। चल चल, वहाँ बैठती और मुझे दुबई वाली सुरती खिलाती। चलो सरदार, बैठी और सुरती खिया दी तोहका। साले कुत्ते, तू लोग बैठती। सरदार। हाँ। रानी भी दिखात है। कहाँ दिखाती? उधर, उधर। चलती। चलो। मैं उसे गले लगाती, फिर उठाती। हाँ सरदार, हम भी उठाती। तू उठाती? नहीं सरदार, चला। सरदार, ये क्या है? ये हमारे दुबई में होती, खेतों में पड़ती, बहुत लंबा लंबा बाल फुटती। अच्छा सरदार, वो देखो रानी। सरदार, जात है ये बम्बर से। वो कुत्ते रुकती, हम भी साथ में चलती। आओ, चलो। हमारी फुलावरी बड़ी सुंदर भई। सरदार। हाँ सर। रानी बहुत बढ़िया है। बढ़िया है। अरे एकदम। चाट चाउमीन लाए हो उनको खिलाने के लिए? रसगुल्ला। महलिया में चले, रसगुल्ला पाई है। कैसे खाती, कैसे ले चलती, कैसे करती? कन्हवा बैठाई ले। कन्हवा बैठाई तब चली। बैठा लेती? हाँ। तो ये जहाँ बैठा लेती? चाहे जहाँ, जहाँ मन कहे वहीं। यहाँ बैठाती। हाँ। सरदार। हाँ। मुँह देख ली। इधर नहीं देखती, अड्डे पे चल के देखती, चाउमीन चाट खिलाती। चला सरदार। ए, ये नहीं कुल मजा बा सरदार के। हाँ, अब हमरे सन पागल है। हाँ, अपने सन खाली यही बंदूक ले ले टहरी हर बार साथे। हाँ। दुइ कौर खियाई दिहे बस। हाँ। महाराज, तनी मोबाइलिया दी। सरदार। हाँ। रानी का मांगत है? टिकटॉक। मोबाइल। टिकटॉक क्या होती? Mobile, mobile. Mobile मांगती? हाँ, दे देती। दे देती। ले रानी। हेलो। हेलो। हाँ, महारानी। हाँ। का होई गे? कौनो अम्मा गुंडा उठाई के लइके जात रहा है के, ई अड्डा छोड़े बाटे। हाँ, उ गुंडवा का नाम है? निहुर सिंह। निहुर सिंह? हाँ। अच्छा, जाए दे, जौन है, सोनो के बंदुकिया कहाँ रखे हुए, एका बताओ, हम लइके आवत है तुरंते। ई पिछवरवा कोठरिया में बा। ठीक बा, हम आवत है, रुका। हाँ। मुजरा कराती। मुजरा कराते, मुजरा क्या होती? डांस, नाचब, नाचब। नाचती? हाँ। नाची। जिधर हो उधर खड़े रहो। हे भैया, भाग चल, देख के सोने के बंदूक बा। अपने सोन पेल देख, पिछवाड़ा गील हो जाए, प्लास्टिक बंदूक ले ली। भाग चल, भाग चल। महारानी। हाँ। ठीक हऊ? हाँ। खड़ा हो जाओ। ए, यारिया लगा, यारिया, यारिया। महारानी तू उठाई लेके आया है? तब के उठाई लेके आए थे? ये मुड़िया का हिलावता है? ये लेके आए थे? ये के इतना हिम्मत है, महारानी उठाई लेके आए थे। बदरा उठा के लेके आए थे? रुका, तोहका हम सबक सिखावत हई। अरे नहीं लाती, नहीं लाती, ठेला पे चाउमीन चाट बेचती। ठेला पे चाउमीन चाट बेचती, भाग जा साला ना। गाड़ी में गोबर निकाल दे, महारानी। हाँ। तू एकदम मस्त हऊ। हाँ। तोहका कुछ ना भवा? ना। अरे, उन्हें छुए में तो ना है? ना है। हम तो कहे तोहका कहूँ करे कुछ। अच्छा चला बताई तोहका लिए चली, तू कहाँ चली यार, तोहका कह रहे हुई रहा? हम कहे फुलवरिया में चली, फूल उल तू घुमावे ना लौटे एको दिन। अरे हम घुमावे ना लाई, रह के चापम चाप टहरत बाटू, अबे कुछ हो जाए तो। अच्छा चला बताई, चला यहाँ से भाग चला।